यह देख बनवारी भइया, त वहीं पारा सौता यहाँ मार खर्राटा लाई लाई। इनका तो कुछु होशे हवास नाई न, कवन प्लान बनाए रहे, कवन नाई। अरे रहि जा सारे सुखवा, जगावत है, जगावत है। बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा, बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा। अरे यस नाई जागे वाला है बनवारी। एक काम करा हो छेदी काका, चकौटी काट लिया, हम उठ के बैठे फिर टन्ना धनी। हाँ, हाँ, रहि जा सुखवा, सही कहिस। अरे मोरी माई, कान नोच लिहिस। अरे बनवारी बेटवा, चुप रहा, चुप रहा, हम होई। ए, छेदी काका तू? अरे का भा चुलबुला के बप्पा, का भा चिल्लात है? अरे कुछु ना रे चुलबुला के माई, यह मसवा सारा बहुत नोचत है। सोवे ना देत है। ससुरारियन तो बड़ा खतरनाक खतरनाक मच्छर है सारे। अरे सोई जाता चुलबुला के बप्पा, तू झूठ है का से निका। हाँ, सोई जा मटका, सोई जा। हाँ, सुखवा, 10 बजि गए बे का? ए भइया, 10 ना, 12 बजती बा राती के। तो का भाई, 10 ही बजे परी बा। का हो, 12 बजि गए? ए, तेरी के, हमरे तो घोई लाग गए रही, पता ही ना चली। हूँ भइया, 10 बजे के प्लान बना रहा भागे खिया से, आ तू 12 बजाई दिहा। ए, कौनो बात ही नाय हो, अजवरिया रात ही बा, बढ़िया लकालक अजुअर भा बा। चला कल्ले में निखरा जाए साइकिल लेके, दाबा जाए, घरे पहुँचा जाए अब्बे 2 घंटा में। हाँ, हाँ, चला छेदी काका, चला। शुभ काम में देरी ना करे के बा, हियाँ जतना जल्दी निखर चला जाए, उतना भले बा। हाँ, चला जल्दी बनवारी बेटा निखरा जाए। मौका बहुत बढ़िया बा। तोहार बूढ़ो परी सोवती हैं, सढ़ुआइनो घर्राटा मारती हैं, और दुलहिनियो सोई गए बा। चला, यसे बढ़िया मौका ना मिले निखरे खिया से। हाँ, चला छेदी काका, चला। हाँ, सुखे बेटा, लगाए रह जोर, ढकेले रहो, ढकेले रहो। बस करा हो बनवारी बेटवा, चकरोटवा तो आइगा। अब स्टार्ट कर लिया अपन गाड़ी और सुखवा, साइकिल अपन संभार और लाई चल सारे, चल जल्दी निखरा जाए हियाँ से। यह सीधे चकरोट पकड़ा, निकल चल, अब्बे 2 घंटा में अपने गाँव पहुँच जावा जाए। हाँ, लावा छेदी काका, लावा साइकिल ये हमें दिया। हाँ, हाँ, पकड़ अपन साइकिल पकड़। आई चल सुखे बेटवा, दन्ना आई के, जतना जुअर हुए। हाँ, हाँ, बैठा छेदी काका, बैठा, अब्बे 80 की स्पीड से चलत है। अरे रुका यार, कहाँ तोहरे सब इतना हड़बड़ाना है? अब का होइगा बनवारी बेटवा, अब दिया ना कर, हियाँ जतना जल्दी होइ सके निकर चला। अरे रुका बा छेदी काका, थोड़ी देर कुछ काम बा। अच्छा, बीड़ी माचिस रखिया हो? अरे बनवारी बेटवा, बीड़ी पिए के चक्कर छोड़ा, पहिले हियाँ से निखरे के सोचा। अरे सारे बुढ़ऊ, हम बीड़ी पिए के ना कहत हई, कुछ और काम बा। माचिस रखिया, माचिस? हाँ, हाँ, माचिस तो रखे है। का बा? अब माचिस से कवन काम तू करबा? अब छेदी काका हियाँ से चला जाता है तो कमवा आधा अधूरा ना छोड़े के बा जाना। पूरा काम फर्स्ट क्लास एकदम खलास करके चले के बा। जा बनवारी बेटवा, अब तू झूठा ही राजू परपंच करता है दियस भरिया का। काम टाम जवन आधा तीहा बचा बा, ओका पूरा टूरा ना करे सोचा हो। आ 4 बीघा वहीं कुल बचा बा, ओका अब काटे के तू सोचबा, काट पीट के तब चली, तब तो होइगा कल्याण। अरे छेदी काका, हम गोहुआ काटे के नाई कहत हई, मचिसवा सब्बा एक तीली छुआऊ, सब साफ होइ जाए। हाँ, सब काम होइ जाए तमाम। तौने फिर दोबारा बूढ़ा बलावै ना हमें गोहूँ टोहूँ कटावै का। अरे जा बनवारी बेटवा, गोहुआ फूंक दिया बा अपने बूढ़ा का तू। अरे तो काव खइहैं तोहार बूढ़ा, तोहरे ससुररिया वाले? बिना अन्न पानी के मरी जइहैं सब। ए, खाए खोइहैं, खाइहैं, चाहे कटहर खाए, चाहे जवन खाए, वसे हमसे ना मतलब बा। हमार मूड बा खराब है, तना मेहनत कइके नौकर की ना, या गोहूँ कटवाए है बूढ़ा, वसे बदला तो लेबै करब। लाओ मचिसवा निकाला तो छेदी काका, लाओ एक लूकी छुआई, एक कोनवा छुआई ये थई, फिर पूरे पकड़ लेबै दंदनाए के, झुरान हइये बा कुल गोहूँ। हाँ बनवारी भैया सही कहता है, लगाई दिया, छुआई दिया, बरी जाए कुल गउहाँ सार। नाहीं त फिर बाद में बूढ़ा अपने सबका दवावे के ताईं फिर बलाई सकत हिन, भूसा ढोवे के ताईं बलाई लेइहैं। कुल बरी जाए तो अपने सबका एकदम से छुट्टी रहे जाना। हाँ, हाँ, अबे सुखवा, यह तो पलनवे बनाए है हम। ला छेदी काका, मचिसवा निकाला तू, मुँह बाए ना खड़ा रहा। अच्छा ठीक बा बनवारी बेटवा, दियत हई, दियत हई। देखा, घरे में केतना शांति बा। मेहरारू घरे में ना रहत त एकदम केतना सुकून मिलत है, मजा आई जात। अरे बनवारी बेटवा, सबेरे होइगा हो, अबहीं तक तोहरे ससुररिया से फोन ओन ना आया हो। अरे अबहीं त ना आए हो छेदी काका, वह हमहू अगोरत हई कब फोन आवे, कब खुशखबरी मिले। अरे बनवारी भैया, घनघनाए तो लाग तोहार मोबाइलिया। हाँ, आइगा ससुराल से फोन। या देखा मटकी फोन करत ही बा। हाँ, हेलो। हेलो, अरे चुलबुला के बप्पा कहाँ हो? अरे हियाँ गजब होइगा, चुलबुला के बप्पा। कुल बाबा जौन कटा रहा, जौन काटे के बचा रहा, कुल बरिगा। हाँ, गोहुआ बरिगा? अरे मोरी मैया, ई कैसे होइगा रे चुलबुला के माई? अरे चुलबुला के बप्पा, पता नहीं कैसे कब बरिगा कुली। रतिया में कौनो हवाई जान बाट रही सी। सबेरे जब आई के उठ के देखा गा हमरे सब तो कुल गोहुआ बरि के स्वाहा होइगा। या भगवान, हाय राम हो, कुल गोहुआ कौनो सार फूँक दिहिस बूढ़ा के। अरे, इतना बढ़िया गोहूँ भा रहा, कौनो हमरी जान जलन मा सारी फूँके बा गोहूँ बूढ़ा के। कौनो पटीदार है हमरी जान सार दुश्मनी निखारे बा, जाने चुलबुला के माई। अरे चुलबुला के बप्पा कहाँ हो, जल्दी आवा तो, अरे रामा। अरे चुलबुला के माई, हम तो हियाँ घरा चला आएन। रतिया में कलिहाँ जौन कोहड़ा के सब्जिया बनाए रहे, ओका खाए रहे न, हमरे सब तो पेट हमरे सब का झरे लागता। हम सब कहन अब ससुरारी रहा जाए, दौड़ दौड़ लइके लोटा हरी खेते में जावा जाए तो बेइज्जती होइ जाए ही मारा। रतिया में हमरे सब चला आएन घरे, हम छेदी काका सुखवा। बतावा, हमरे सबके अउते भरे में एतना बड़ा कांड होइगा। का जानी कवन सार गहुआ बूढ़ा कुल फूँक दिहिस।